सब्जिया ले ला हो, ताजी ताजी बा। का मालिक, का चाही? कवन जाति है? मालिक, गरीब आदमी अही, सब्जी बेच के हम अपन पेट भरी थी। जाति बता दे तो का हमार पेट भर देबा? सारे, नहीं तो ज्यादा प्रवचन जिन बाँचा, जितना पूछा जाए उतना बतावा। मालिक, बहुत छोटी जात की है। ससुर के नाती, छोट जात होई के बड़वार जात मा आई बाटा सब्जी बेचे, मार सारे के। अरे मालिक, जाए दे, ए मालिक, जाए दे, कबो ना आऊँ। ए मालिक, गलती होई है, ए मालिक, गलती होई है, कबो ना आऊँ। ससुर के नाती, छोट जात होई के आई बाटा सब्जी बेचे, हमार से धर्म नाश करबे। अरे मालिक, छोड़ दे, अरे गलती होई मालिक, कबो ना आऊँ मालिक, जाए दे मालिक, जाए दे, छोड़ दे हमका, हम कबो ना आऊँ मालिक, हे मालिक, छोड़ दे हमका, जाए दे मालिक, अब हम कबो ना आऊँ मालिक, हम अब कबो ना आऊँ मालिक, जाए दे हमका। सारे, नहीं तो अगर तैं आज के बाद यही इलाका में दिखाई पड़े ना, मार के तोर चमड़ी निकलवा लेबे। भाग बरधा सार, भाग।